दीदी, हम एकदम तैयार है। हाँ, हाँ, बस इहे तैयार होइके निकलइन वाली है। अरे नाही दीदी, हम तोहार उ दिन थोड़ा भुलाइ जाब, जौने दिन तोहार शादी के सालगिरह हुए। हाँ, हाँ दीदी, हाँ, बस रखा फोन, हम अउते है तुरंते। हाँ डार्लिंग, कहाँ बतियाए के जाती है? हमरे दीदी के शादी के सालगिरह हुए, वहीं बलावती है, वहीं जात है। अरे वाह, चला फिर डार्लिंग, चला जाए दुनो जने। चला जाया फिर रहू, हम तुमका हुआँ लइके जाबे? तुमका लइ जाए के अपन हुआँ इज्जत खराब करे के बा हमका का? हुआँ बड़े बड़े लोग आवत हैं, अच्छा अच्छा मनई अइहैं, सब हमरे नैहरे ससुरे के मनई सब इकट्ठा होइहैं, हुआँ तुमका लइके जाई? फिर रहू टिटिहरिया सहाया, तुमका लइ जाए के हुआँ अपन बेइज्जती कराई का? ए मालकिन, पगला ना, बिना तू हमरे परमिशन के चली जाबू अकेले? अकेले हम तुमका ऐसे जाए देबे? के है तू? के है, आय? अरे भाग्यवान, गुस्सा ना, अब चला, चली दुनो जनी। भागिन जाया, छुया ना हमका, एका बताइ दियत हई। फिर रहू, पहिले जाके आपन मुँह देख लिया, कौन मियर है। अपने दीदी खिया तुमका लइ जाके आपन बेइज्जती कराई का? अरे मटकिन, तू टेंशन ना लिया, खा पिए मोटाई जाब। तू मोटाबा टिरहू? तू कभो ना मोटाबा, ऐसे टिटिहरी रहबा। अरे मालकिन, ऐसा ना कहा, तुमसे कही थी कि जब रोटियां बनावा करा तो हमरे रोटिया में घी लगाई दिया करा, तिनची खाई तो मोटाई तो। मोला तू खनवा ही ना बनाऊ तू। घी ना, तुमका नूने का रोटी खवाई देब, तुमका हैया माई पकड़े। चले जाए हमरे सामने से, बताइ दियत है। तुमका देख ली तो हमरे झुझुनी उठत है। हम शकल ना देखत है, चाहे है बड़ा हमरे साथे चले की ताए। अरे मलकिनिया, बस बहुत होइगा मजाक, अब मजाक ना करो। चल आओ, चली तोरे दीदी खिया। उछिन्नी गाड़ू, तुमका मजाक लागत बा? कान खोल के सुन लिया, तू हमका फूटी आँखी सुहात्या नाय। हाँ, हमरे सामने तू आवा ना करा। अरे मलकिन, काहे तू भड़कत यहा? हमहू चला तोहरे साथे, तुहे अकेले हम ना जाए देबै। का करबा उछिन्नी गाड़ू, हमका रखावे चलबा तू? हाँ? बतावा, हमरे बिना परमिशन के, हमरे बिना ऑर्डर के तू ऐसे कैसे चली जाबू? आओ कहा, कैसे जाए जाए, कैसे जाए चाही, वैसे जाब जैसे जाए चाही। तू के है तुमसे पूछी, के है तू? हाँ? इनका भगवती के लूटू के लइके जाई, आपन बेइज्जती करावे की ताई, टिरहू का। अच्छा ठीक बा मलकिनिया, ना लइ जाबी हमका अपने साथवा त ना लइके जा। बोला यहीं 2 मिनट खड़ी रहो, हम आवत हई। एक तो वैसे देर होती बा, ई हैया काटा का जानी केथुक ताई 5 मिनट रोक के चला गा। हाँ ने मलकिनिया, ले एक कप चाय पी ले गरम गरम, बहुत जोर ठंडी होती बा, नहीं रही हम जड़ाई जाबी। छिन्नी गाड़ू, हम तोहरे हाथे छुआ पानी तक ना पी, तू हमरे ताई चाय लेके आए है? हाँ? छिन्नी गाड़ू, जब कहूँ हम जाए लागी तो हमरे सामने ना परा करा, तुहे देख ली तो हमार दिने बिगड़ी जात है। एकदम हमरे सामने से चला जा, हम जात है, हम चली जाब अकेले। बतावा भैया, जब से हमार शादी भई बा तब से हमार यह दशा बा। घर में तो मान लिया जैसे कैसो कैसो बीतिन जात है, मुला कहूँ बहिरे जात है तो हमका एकदम ही नाई लइके जाती। बड़ा दुख बा भैया, हम काव करी, का जनी काहे भगवान हमका इतना दूबर पातर बनाई दिहिन। बतावा, ये अकेले चली जइहें, बे रास्ता में कुछ हुए जाए, के जिम्मेदार होए? ए अम्मा, एक ठो बात ही कही। कहा तू ना मोटका, केस बात आय? अरे अम्मा, हम कहित हई कि छोटकी दुलहिनिया बढ़िया नीक नीक महकौआ तेल लाई लाई धरे बा, काहे ना कहियो मांग के ठोकवाई लिया करा, तिनची महकई मुड़वा। हाँ, अरे मोटकी सही कहत है, एक आध दिन कह दी ठुआ के दिए हमरे अपने महकात है। को हे बूढ़ा हे, हियाँ बैठ के तू ढील हेरावती है, बाल झरावती है, सीधा अपने बेटवा के समझाई लिहो। अरे का भा रे पतोहिया, का भा? अरे का होई गा रे दुलहिनिया, का वाय? कुछ नाय भवा बूढ़ा, बस अपने बेटवा के समझाई दिया कि मैं उछिन्नी गाड़ू हमरे सामने न परा करे। अरे का भा रे दुलहिनिया, केस बात हुए? काहे तैं इतना गुस्सानी है? कुछ नाय भा बूढ़ा, बस उनका समझाई दिया कि हमरे सामने परा न करे। हाँ, हमें एकदम बिल्कुल छुआ न करे वे। अरे दुलहिन, ऐसा नाय बोले के चाही, उ तोहार पति हुए, अब पति परमेश्वर हुआ थे। पति परमेश्वर हुआ थे, परमेश्वर कहे लायक है, ये है टिरहू। अब केहू एक चटकना मारी दिए तो भुईं महका धूरी चाटे लगी है। बड़ा पति परमेश्वर भा है। अरे ऐसा नाय कहा जात रे छोटकी, उनसे तुहर शादी भई बा, वह तुहर पति परमेश्वर हुए। हे मोटकऊ, ज्यादा बोलियो ना तू, बताई दियत है। जेठानी है तो जेठानी खान रहियो। ए मोटकऊ, ज्यादा चपर चपर ना बोली, बताई दियत है। पाए गए हो गोरहर गोरहर ना, यही से ज्यादा भाव मारती है। पाए गए हो नीक नीक ना, तो तोहरे बात ये उबई करे। हमका तो टिरहवा मिल जाबा। कोहो बूढ़ा, यही टिरहवा तुहे पैदा करे के रहा। एक तो काला कलूटा और दूसरे टिरहा। अरे दुलहिन, करिया होए कुछु ना होत, करिया तो भगवान आया है। अम्मा सही कहती हैं छोटकी, करिया कृष्ण भगवान है, करिया शंकर भगवान है। का गौरा माई नाय रहती हैं उनके साथे? का गौरा माई नाय गोर हईन? रह जा मोटकऊ, तू ज्यादा ही बोलती है। कहत है हमरे बीच में बोली ना ज्यादा, ना एक आध हुचा लगाइन दियब। ए मोरी मैया रे, अरे अम्मा बचावा हो, अरे अम्मा। ए छोटकी, छोटकी रे, ए छोटकी, ई का करथे रे? चलिन जाए बूढ़ा। पटक दिए यहीं। अरे मोरी मैया रे, अरे दादा रे, पगलाई गई बा ई। अरे मोरी मैया रे, अरे भाग रे मटकी भाग, पगलाई गई बा भतार काटी। बूढ़ा टूढ़ा नाही तो, एक तो वैसे हमार खून खौलत बा, और दूसरे तोहरे सब जन हमरे जले पर नमक ना छिड़का। ए छोटकी, बुरा ना मानो, हमरे सब तो तहिका समझावत हई, तू ना समझावा हमका, हमें समझदारी बाय। सुना मोटकऊ, भौजाई हुआ तो भौजाई खान उनका उछिन्नी गाड़ू के समझाए दियो कि हमरे सामने परिहै ना आज के बाद, टिर्रहऊ कलुटऊ। अहे बुढ़ंचा, तुहू समझाए दियो अपने बेटवा का। अगर हमसे में बोले कोशिश करिन, हमसे छुए कोशिश करिन, त डाल के मट्टी तेल फूंक दिया, बरिन जइहैं। हाँ, और तुहू फूंक दिया, बरी जाबू बुढ़ंचा। ए अम्मा हो, ई कवन देवरान लाई दिहु हमरी ताईं? ए अम्मा, देवर जी पातर है त का भवा, करिया है त का भा, लेकिन उनका मना गोर बाय। इनका रानी बनाए के रखी है अम्मा, रानी बनाए के। कवन चीज के इनका कमी बा? ओढ़े के कमी बा कि पहिरे के कमी बा कि खाए पिए के कमी बा? देखी थी रोज संझा के चाट, चाउमीन, समोसा लाई लाई दिया थे, तब ना ये खुश रहतीन। हमरे एक जने हैं, वो महीना भरे में एक्को दाईं ना लेके आवते समोसा जलेबी। पगलाई गए हैं, इनका रानी बनाए के राखत है हमार देवर, तब है बउरानी है। तू ही रानी बनी जा मोटका, हमें नाहीं बने के बा रानी, टिर्रहऊ साथे हमें रहइन का नाहीं ना। तहार आदमी त सुंदर बा, तू त उछरबे करबू, हम त पाई गएन टिर्रहा करिया कलूटा, त हमार जिंदगी त बर्बाद है बा। ज्यादा एक्स्ट्रा बोली ना चली जाए दोनों जनी, एका बताए दिया था, ना कुल घरन का फूंक दिया, बरी जाबा। ए मोटकी भाग चल, हियां से भाग चल, भाग चली, पगलाई गई बा। चली अपने माई के लगे फोन लगाई, तब उनका बताई, जवन एका टिर्रहवा करिया कलूटवा से हमार बियाह कइके हमार जिंदगी बर्बाद कइ दिहिन। हेलो। हाँ बिटिया, हाल चाल सब बढ़िया बा? हाँ माई, तू काव करे है, हैं? ए, का होइगा बहिनी? ई बतावा माई, ई करिया कलूटवा टिर्रहवा से बियाह कइके हमार जिंदगी बर्बाद करे है यू? का देख ली तो हमार जीव जरी जात है, एकदम दिमाग खराब होई जात है। ए बिटिया, ऐसा नाई कहा जात। इतना बढ़िया इज्जतदार संस्कारी परिवार बा, उनके घर के मनई कितना सहूर संस्कार वाले है, यस तू काहे कहती है? लड़िका इतना गुणवान बा, इतना हुनरमंद बा, उनके सबके गुण पे हम बियाह करे है, सहूरे संस्कारे पे। ए माई, सहूर संस्कार दे अपने ऐसी तैसी में, जब ओकर चेहरा देख के हमार दिमाग खराब होइ जात है, देख देख के, तो सहूर संस्कार लइके का करब? ए बहिनी, करतब नाई देखती है लड़िका के, खाली करिया और पातर देख के तू भड़की है, ये से नाई करा जात। जैसे तै हमरे साथे करे है ना माई, अब हम तोरे घरे मुँह न देखावे आउब, एका जानी ले, बताई दिया थई। हाँ, जितना हमार जीव जरत बा ना, हमहिन जानत हई। कै कलूटवा का शकल देख के हमार देह बरी जात है। हाँ, हाँ, ये जान लिहू माई, हमरे साथे ठीक नाई करे है तोहरे सब जने। अरे बहिनी, ऐसा नाई कहा जात। ये ऐसा नाई प्यास, अब आज के बाद हम फोन न करब तोहरे लगे। हाँ, अब फोन न करब, इसका जान लिहू तोहर बिटिया मर गए तोहरी तय। ए बहिनी, ऐसा ना कहो, ऐसा ना कहो। बतावा, कैसे हम हई और कैसे दामाद हेरे है। हाँ, हमरे साथे तू माई ना बहुत गद्दारी करे है। अरे आज के बाद हम फोन न करब तोहरे लगे। अब का करी, हमार तो एकदम दिमाग खराब बा, ये टिर्रहवा के देख के तो हमार देह बरी जात है। अब कवन जुगाड़ लगाई, ऐसे छुटकारा मिले का। उठाई पहले अपने जानू के लगे फोन लगाओ, तब वही लागे वही कौनो जुगाड़ बताइहैं। तो हाँ डार्लिंग, कैसन हयू? अच्छा, ई बतावा, कहाँ हया तू? अरे, बहुत हड़बड़ान है, कौनो बात बा का? अरे, बहुत जरूरी बात बा, तुमसे बहुत जरूरी काम बा हमका। अरे, का होइगा, कौन जरूरी काम बा, कुछ बताउबू? नहीं, हम कुछ बताउब ना, पहले ही बतावा, तू कहाँ हया? अरे जानू, हम चाहे जहाँ हई, तू बतावा, कौन दिक्कत बा, हम तुरंते आवत हई। अच्छा, ठीक बाटे, यही हमारे पछुआरे जौन खरही लागी बा पैरा के, यही बहुत जल्दी चला आवा, हमार दिल बहुत घबरात बा। ठीक बा, फोन रखा, हम तुरंत आयन। ये हमार जेठनिया उठनिया इतना ही है, नहीं देख लिए। अरे डार्लिंग, वहरिया का झांकती है, हम आए गयन। अरे जानू, काव कही, तुमका देख के तो हमार मन खुश होइगा। अरे हमार करेजा, तुमका देख के हमहू जुड़ाई गयन। बतावा, केथुक ताईं बलाए रही? करेजा करेजा ना करा जाना, पहले हमार बात सुना। वैसे टिर्रहवा कलूटवा से हमार एकदम जीव उबियाए गा बा। ओका देख ली तो हमार एकदम देह बरि जात है, यह जान लिया। यह जान लिया, हमार माई दादा वैसे बियाह कइके हमार जिंदगी बर्बाद कइ दिहिन। तब तक हम कहत रहन है कि हमसे बियाहवा कइ लिया, त नाय मानी हो, कही तोहरिन कि ना यहाँ बियाहवा कइ लिया दिया। और अपने दोनों जने के मिलना जुलना जैसे हुअत बा वैसे हुअत रहे हमेशा। अब का परेशान है, टिर्रहवा के लइके रहतू ना सही से? अरे का बताई, बियाह में हम देख ही नाय पाए रहन, मौरा पहिने रहे, मुँहा उहा तोपे रहे, मुँहा हम तो देख ही नाय पाएन है, नाय वही लागे वका वही मड़उए मारे होइत, मार के भगाई दी थी हम। अच्छा चला, अब तो जौन होए के रहा तौन होइन गा, आगे बतावा अब का करे के बा? सुना, तो फोन जब मन कहे तब करा करा, एनी टाइम जब मर्जी तब। हाँ, और ओका कलूटवा का हम डराब ना, ना उनके माई का डराब, ना उनके भौजी का डराब। हाँ, जाने? अरे अब्बे तोहार जेठान, तोहार बूढ़ा देखिहैं तो काव कहिहैं? अरे तू उनके सबके टेंशन ही ना लिया एकदम, वही सब जने कुछ कहिहैं ना तो हम खुदे तोरी डराउब। हम हई, तू टेंशन ना लिया, हम सबका देख लियब। चला ठीक बा, तो संझा के हम तोहरे लगे फोन करब। फोनवा तो करबै किहा, मुला ई बतावा, इसे कलूटवा टिर्रहवा से हम कैसे छुटकारा पाई? छुटकारा का पावे के बा, चला भाग चली दोनों जने। अरे नाही, उ कलूटवा हमका जाइन ना दे टिर्रहवा। ऐसा कुछ करा कि उ रास्ता से हट जाए। अरे तो यहमा काव बा, खाना पीना बनाए के अब वही बढ़िया लाए के सल्फास मिलाए के दइ दिया, सार टाँय टाँय फुस्स होइ जाए। हाँ, ई सही जुगाड़ बताया। आजे चलत हई, एका हम करबै। अच्छा ठीक बा, अब हम चलत हई, संझा क फोन करब। चला, टिर्रहवा का अपने रास्ता से हटाई दी, तब हमहू तुहू शादी कइ लिया जाए और बढ़िया मजे से रहा जाए। हाँ, हाँ, ठीक बा। अच्छा, अब हम चलत हई। चला, हमार जानू बढ़िया उपाय बताए के गा है, चली अब हम उहे कइ दी। सोचे रहन बहिनी देवरानी आइ जाए त खाना पीना बनावे से छुट्टी पाइ जाए। ये भतार काटो जब से आए है गए हैं तब से अपने सुंदरता पे मरी जाती हैं। का जानी कौन इंदर परी उतरी है कि इनके सुंदरता ना अमाती बाय। हमार देवर बेचारू एतना मेहनती हैं, एतना समझदार हैं, छोट बड़ा सबका इज्जत सम्मान करत है। आ इनकी तहे रोज संझा के चाट समोसा जलेबी मेर मेर के लइके आवत रहत है। मुला भतार काटी मुँह टेढ़े किहे रहत है, कउहा ओकर मुँह सोझ नाहीं रहत है। हमार मनसेधू हमका एतना मोहात होत त हम त फूल के घुघुरी होइ जाइत। ए बड़की जीजी, ई काव करती है? तू खाना बनावती है हमरे रहते? ए जीजी, जा तू बैठा बहिरे, खाना हम बनाउब आज। अरे मोरी बहिनी, सूरज भगवान पूरब से पच्छु कैसे उगि गए आज? ए जीजी, अचंभव ना करा, अब हम अपने हस्बैंड का मोहाई लागेन। बतावा बेचारू हमका केतना मानत है, हमरी ताईं सब चीज लइ लइ आवत है, तो हमरे एहसास होइगा जीजी। अब अपने हस्बैंड की ताईं हम बढ़िया बढ़िया खाना आज बनाउब, अपने हाथे से खवाउब। अरे मोरी मैया, अरे बहिनी, हम कहूँ सपना अपना त नाहीं देखत हई दादा, जगतई में। जे बहिनी फुटही आँखी नाहीं देखे मांगत रहा, उ खाना बनाए के अपने हाथे खवाए। तो बहिनी चमत्कार होइगा, चमत्कार। चला ठीक बा बहिनी, जब्बै जागा तब्बै सबेरा। मैं तो खुशी होत बा, कम से कम आपन फर्ज तू समझे लागियो। हाँ जीजी जा। हाँ हाँ उठा जीजी, उठा, जा तू बैठा बहिरे, हम खाना बनाउब। चला कल उठा उठी रहू, आज इनका काम तमाम बा जान लिया। ऐसन खाना खवाई दियब कि जिंदगी में दोबारा खाए के रुआजिन न होई। हाँ? ए बहिनी, हमका तो दाल में कुछ काला लागत बा। चला कौनो बात ही नहीं ना, भगवान जौन करे तवन नीके करे। चला हाली हाली बनाई ली, और बनाए के लइके जाई खवाई दी। हाँ, खाए के आज सोई जाए जिंदगी भर की ताईं। बनाई दिहन खाना, ले चलत हई खवाई दियब, आज इनका काम तमामे होइ जाए। छिन्नी गाड़ू टिर्रहू कलुटऊ, आज हमरे रास्ता से साफे होइ जइहैं। हाँ? मेरे सपनों की रानी कब आएगी तू, बीती जाए जिंदगानी कब आएगी तू, चली आ, चली आ, चली आ, ओ चली आ। का बताई भइया, एतना खाइत पीत ही, लेकिन तब्बो हमार शरीरिया सुधरती नाई ना। यह जान लिया भइया, एक महीना में एक बोरिया बादाम चुकाई देहे हई, लेकिन देखत हा कौनो जैसे असर नाई परा बा। आ यह हमार टिर्रही शरीर देख के हमार मेहररुआ भड़कि जात है। 6 महीना होइगा बियाह भए भइया, लेकिन अबही कहियो सीधे मुँहे बात नाई किहे बा। का जनी कहिया भगवान हमका उ दिन देखइहैं कि हमार मेहरारू प्रेम से हमसे बोलै। रुका रहा कलुटाऊ, बोली थी तुमसे प्रेम से। खाना लिया हो, खाना लाई ही तोरी ताईं, लिया खाए लिया। अरे मोरी मैया हो, ई सूरज भगवान पूरब से पच्छू कैसे उगि गए आज? कहूँ हम सपना उपना त नाई देखत है? अरे नाही जानू, सपना नाई देखत हा। अब हम तुमका मोहाई लागेन। आखिर हमका एतना तू मानत हा, रोज हमरी ताईं चाट लावा, चाउमीन लावा, कुल लावत हा, हमहू तो कुछ मोहाई चाही। अब हम रोज तोहरी ताईं खाना बनाउब, अपने हाथे से खवाउब। अरे भइया, कहूँ कौनो गड़बड़ घोटाला त नाई ना? हमरे तो विश्वास ही ना होत बा कि हमरे मेहरिया हुई। हाँ भइया, जहाँ हमका देखे ना पसंद करत रही, तहाँ कहत बा अपने हाथे से खवाउब। अरे मोरी मैया रे, ई कैसे होइगा? अरे मोरी बहिनी, जवन मेहरारू अपने मनसेधू फुटही आँखी देखाई नाई मांगती रही, उ अपने हाथे से खवावती बा आज। ये अचानक एतना जल्दी कैसे बदलाव होइगा बहिनी? कौनो गड़बड़ घोटाला जरूर बाय। अरे लिया हो डार्लिंग, लिया खा। अच्छा मुँह पावा, हम अपने हथवा से खवाई दी। दाल में कुछ काला जरूर बा, अब हमहिन का कुछ करे परे। हे जान लिया, तू हंस के हमसे बोल दिहु, हमार एकदम तबीयत हरियर होइ गए। लावा, लावा, हम खाई ली। नहीं, नहीं, तू मुँह बावा, हम अपने हाथे से तुम्हें आज खवाउब। अरे मोरी मैया रे, कुछ जरूर गड़बड़ बा। अच्छा ठीक बा, लावा खवावा फिर। आ। हटाओ, हटाओ, थरिया हटाओ, हटाओ। मोटकी कुकुरिया कहाँ से आई गई? अरे देवर जी, हमार कहाँ माने, तो खाना ना खाया, कुछ गड़बड़ घोटाला जरूर बा। जा भौजी, तुहू का जनी कहाँ से आए के फाटी पारी। आज कितना इंतजार के बाद उ दिन आए बा कि हमार मेहरारू अपने हाथे से हमें खाना खियावती बा, और तू मिनहा करती है। हटा भौजी, भागा, भागा, हमें खाई दिया। ये हमार कहाँ माना, ना खा, कुछ गड़बड़ जरूर बा। ये मोटकी भैंसिया का जानी कहाँ से आए के फाटी पारी। अरे भौजी, तू परेशान ना हुआ, कुछ गड़बड़ नाई ना। अब हमार मेहररुआ हमका मोहाई लाग। ए भैया, यह जान के तो हमहू परेशान है, ये अचानक कैसे मोहाई लाग? अच्छा भौजी, छोड़ा हटावा, कुछ भी हुआ, कम से कम मोहाई तो लाग। लावा हमें दिया, हम खाई खाना। अच्छा ठीक बा भैया, जब तोहरे इतना ना विश्वास बा, तो अपने मेहरारू से कह दिया दूसर खाना परस के लावे हमरे सामने, अपने हाथे से खवावे। एका हम ले जाथी बहाए आऊ, एका हम तोहे खाए ना दी। ही रे मोरी मैया, ई मोटकी भैंसिया लइके चली गई। अरे भौजी समझाइ दिया, हमरे तोहरे बीच में परा ना करे, बताइ दिया थई। अरे भैया हो, अरे माई हो। अरे का भा रे मोटकी, का भा हमरे भैया का? अरे भैया, तू भले नाई खाया खनवा, वही खनवा में जहर मिलाए रही भतार काटी। ई काव कहती है भौजी? अरे भैया, काव करी, लइ जाए के वही झलिया में खनवा बहायन, और जैसे बहायन तैसे कुकुरिया झपट परी वही पे। केतना भगायन वका, मारे लागेन डंडा से, दर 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 दर, मुला भाग नाय, खाई लिहिस खबवा। और जैसे खबवा खाइस तैसे कइके, ऐसे कइके भैया वही पटपटाए के मरि गए। अरे मोरी माई हो, एकरे माने ई हरामजादी हमका मारे का इतना प्रेम देखावती रही। हाँ भैया, हाँ, हाँ, वही ताई। तो बात गड़बड़ाई गई, चली हियाँ से खसक ली। देखा भैया, देखा, देखा कैसे भागी बे। चलिन जाई हरामजादा, अब तोहार हमरे घर में एकदम कौनो जगह नाई ना। बतावा, हमार बेटवा इनके ऊपर अपन जीव दियत रहा, इतना मोहात रहा कि उतना हमहू का नाई मानत। जब से आई ही तब से मारे ही अदरा पुजाए हैं। जा भतार काटव जा, जहाँ तुहार जाए क मन कहे जा, हमरे सब अब तुहका ना रोकब। ए, जाए दिया अम्मा, इस मेहरारू कौनो जरूरत ही नाई ना। जे अपने मनसेधू क जहर दे दीस मारे ताई, तो ओकरे ऊपर विश्वास बा? जाब तो हइये, इनके टिर्रहू के साथे रहबै हम, कोई लहाटऊ के, भेड़ाहू के। हाँ, रहा अपने बेटवा के लेके जात हई हम। जा, जहाँ इंदर का परा पावा, वहीं जाके रही, जा। हेलो, हाँ डार्लिंग, तू बहुत जल्दी हियाँ हमरे पिछुआरे आवा। अच्छा ठीक बा, आवत हई। काव भा, जवन जुगाड़वा बताए रहन, उ काम नाय करिस का? उपाय मारे रहा, जवन जुगाड़ बताए कि एकदम फंसाए दिया हमका। अच्छा ठीक बा, अब काव करबू? काव करब काव? हम घर दुआर छोड़ के भाग आए हैं तोहरे भरोसा। चला अब हमसे बियाह करा। चला ठीक बा डार्लिंग, हम तो इहे चाहते रहन है। चला अपन दोनों जने बियाह कैली और हमरे घरे चला, ऐश से रहा जाए। हाँ डार्लिंग, हम जानत रहन तू हमका धोखा ना देबा। चला मंदिर में बियाह कैली तुमसे और लइके चली अपने घरे। हाँ चला, अब हम खुश से रहब। चला अब हमरे गाँव में आई गई। बतावा, तोहार अम्मा तो कुछ कहिहैं वहिहैं ना? अरे जब मियाँ बीबी राजी त का करिहैं काजी? जब इतना बड़ा रिस्क लेहे है त का करे माई दादा के डराती है। चला देखा जाए जवन होए। चाहे कितना अकेला बेटा हो, ओ चाहे कितना अकेला बेटा हो, ओ चाहे कितना अकेला बेटा हो, उसे सर पे चढ़ाना नहीं चाहिए। जिस भजन में राम का नाम न हो, उस भजन को गाना नहीं चाहिए। वह देखा, वह बैठी है हमार माई। सबेरे से ढूंढी बनाए के बैठी है, का जानी कहाँ चला गया दहिजरा का पूत। माई, ए माई, पाई लागी। भैया काटू, अबहीं सबेरवा निकरे, यस पाई लगी करता है जैसे लागत बस कमाए के लौटा हया। का रे, ई कवनी आटे? केकर मेहरारू हुए ई लइके आवत है? अरे अम्मा, हमार मेहरारू हुए, तुअर पतोहिया। अरे हैया काटे, ई का कहत है? कब तैं ऐसे बियाह कैले है? अरे अम्मा, अबहीं मंदिरवा में बियाह कइके लावत है। ओ ही रे मोरी मैया रे, जा दहिजरा का पुताऊ, तुहाँ हैया माई उठाए के लइके आ जाए। एक्कौ दाई हमसे पूछ लिहे हुअत्या। अम्मा, पूछे पूछा मौका कहाँ रहा? इनके हमार बहुत दिन से पटती रही, लेकिन इनका माई दादा इनके बियाह इनके बिना मर्जी कई देहे रहे। और लड़िका इनका पसंद ना आवा अम्मा, एकदम करिया कलूटा टिड्डा टिड्डा रहा। और ये हुआँ से भाग आइन, तो हमका बताइन, तो हम गएन मंदिरे में इनसे बियाह कई लिहन। आ ही रे मोरी मैया, कई दहिजरा का पूत का देखा, बियाही मेहरारू लइके आए बा। अरे तो काव भा अम्मा, इनके हमार बहुत दिन से पटती रही। उछिन्नी गाड़ू, ई सोचा, जेकरे घरे इनके बियाह भा रहा होए, ओकरे घर के मनई अब्बे जानी पइहैं, त कवन दशा होए? और गाँव देश के मनई जानी जइहैं, त उनके घर के कवन इज्जत रहि जाए? अरे अम्मा, तू टेंशन ना लिया, उनके घरे वालन का इज्जत जाए चाहे ना जाए, वैसे हमसे ना मतलब बा। तू तो हमसे बोलियो ना, तू जानती है हम तुहका बहू बनाई लिए अपने घर के। तिहार बियाह होए के बावजूद तू ई कांड कई दिहु, अपने आदमी के बारे में ना सोचियो, अपने सास ससुर के बारे में ना सोचियो, अपने माई दादा के बारे में ना सोचियो, त तू बिहान का हमरे सबके साथ ही ऐसे कई सकत ही। नहीं अम्मा, ऐसा ना कहा, हम कुछ ना करब। करा चाहे ना करा, तू दूसरे घर का इज्जत ही हुआ। तोहार अपने घर में कदम ना हम हलावे दिए, तू रहे के बात करती है, भागिन जाए हियाँ से। अरे माई, ई तै काव कहत है? चुप्पे रहा दहिजरू पुताऊ, ना उठाउब डंडा, मार मार के तुम्हें बराबर कई दियब। अल्ले में का कह दे, जहाँ से आए बा वहीं चली जाए, नाहीं तहूँ कब्बे हम अपने घर से भगाई दियब। बतावा बहिनी, ऐसे सबके पतोहे करे लगिहैं तो समाज कहाँ जाए? अरे अम्मा, हमरा मजबूरी समझा ना, अब हम नैहरे जाए पाउब ना ससुरे जाए पाउब, रहे दिया अम्मा हमका यहीं। बिल्कुल ना रहे दियब, तोहार जहाँ मन कहे तहाँ जा, जहन्नुम में चली जा, लेकिन हम अपने घरे ना रहे दियब। भैया काटू, कह दिया एका चली जाए, नहीं तब तुहका अपने पूरी जायदाद से बेदखल कइ दियब, यही लागे। अरे नाही माई, ऐसा ना करे, हम पठाई दिया था एका। ए डार्लिंग, जा अब तू चली जा जहाँ से आए है, अब हम तुका रखी ना पाउब, ना हमार माई हमका भगाई दे। हाँ ही रे मोरी मैया, तुहू धोखा दई दिहा। धोखा धोखी ना दिया त है, जाए के सीधे अपने ससुरारी में सबसे माफी मांग लिया और जाए के रहा वहीं। अरे मोरी मैया हो, अन्ना से एकरे कहे में लाग गयन हम। हमार मनसेधू पातर रहा, टिंची साँवर रहा, तो वसे का हुआ था? कितना हमका मानत जानत रहा, रोज हमरी ताई चाट चाउमीन लइके आवत रहा, लेकिन कब्बो वसे सीधे मुँह बोले नाई हम। अब काउ करी, ना हम तो घर के भयन, ना घाट के भयन। चली जाई एक दाई देखी, मानी जाए तब तो ठीक है बा। देखत है अम्मा, जब से छोटकू जिम जाए लागे तब से एकदम स्मार्ट होई गए। अरे बड़की दुलहिनिया, तब्बे तो एक से एक रिश्ता आवत बा हमरे बेटउआ की त। देवर जी, काल ही जवन रिश्ता आए रहा, वह जान लिया फिक्स बा तोहरी ताई। अब तोहार शादी वही लड़की से कराउब हम। अरे मोरी मैया रे, ये हमार टिर्रावा दुल्हवा इतना स्मार्ट कैसे लागे लाग? नहकई हम एका छोड़ी के गई रहन। अरे भौजी, हम तो वन्नासे ओकरे पतरकी के पीछे परेशान रहन, आखिर में धोखा दई के चली गए। अब भौजी, जैसे तू कहबू वही से हम बियाह करब। अरे नाही स्वामी, हम आए गएन, हमका छोड़ के केहू से बियाह ना करया। तैं के हो रे? अरे हम तहार पत्नी होई, चिन्हत ना है? कवन पत्नी? तुहैं अस पत्नी ना, जा चूल्ही भार में। जब तैं हमें मारे के प्लान बनाई ले रहे, जहर तक दई दे रहे, तोर हमें विश्वास बा? चली जा हियाँ से। अरे नाही स्वामी, हमका माफ कइ दिया, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। माफी वाफी ना मांगा हियाँ, अब तोहरी ताई हमरे घर में कौनो जगह नाई ना। जा, जैसे भाग के गए रहे वैसे जहाँ मन कहे तहाँ तू चली जा। अरे रामो, अरे हम कहाँ जाई? ना हम नैहरे जाए सकी थी, ना ससुरे रह सकी थी। अरे मोरी मायो। हाँ, तब ना सोची हूँ, जैसे करनी वैसे भरनी। अब तो हमार बियाह हुआ बा, अब तोहार जरूरत ना नहीं है घर में। चला, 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 जहाँ उड़त रही जा वहीं उड़ा। हम करिया हई, टिर्रहा हई, तो का करे हमरे साथे रहबू? जा, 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 भागा। देखू बहिनी, जौन गलती किहिन की पूरी जिंदगी बर्बाद होई गई। अब न इनके नैहरे वाले पूछी हैं, न इनके ससुरे वाले पूछत हैं। सही बात बा बहिनी, जे पाप करे उहे फल भोगे, दूसर केहू थोरो।